आज तो बड़ी बारिश रात में भय भइया। अब ल्या, पानी न पानी कुल भरि गवा। छतरी ना खोल बरसात में, भीग जाएंगे भीगी भीगी रात में। भइया, बहुत जड़ात है आज हमका। चली भइया, कुल मारेन भगवान नरक कइ देहे यहाँ। देखत ह, चपक जात ही हम तो। चली देखी काव उड़ा, काव बचा, काव भरा, देखी काव काव हाल यह घरे दुआरे। अरे राम रे, चपक गई। पातर के यही चपक चपक जात ही। बूढ़ा घरा त हमरे बचा है भइया, उड़ा उड़ा ना आया है, ठीक है। अरे राम हो, इतना तेज पानी बरसा कि देखत ह जोड़ाए रहे जौन उहो जौन अटे बहि गवा, लेकिन ईंटा से ईंटा पता ही ना, ईंटवा का नहीं कहाँ बहि के चला गवा। बतावा ले, हम शीतला माई के देखत ह कबाड़े कबाड़ होइ गई, इतना पाती गिरी है, का बताई हम। और देवरनिया हमरे अबे सोए के नहीं उठी, इतना टाइम होइ गए। उठ के पूजा पाठ करे के जगह साफ सुथरा कइ दे के चाही, कुछ जनाबे नाहीं करत इनका। एक ही पेड़ है नीमी के, एपे कुल घर पूजा करे आवत हिन, मुला साफ करे बरे केहू नाहीं न, साफ हमहिन करब तबही होए साफ। बतावा, मुला का करी, अब शीतला माई यही, अब परसन ताप न करब, साफ कइ देबे, नाहीं शीतला माई गुस्साई जइहैं। सोए के उठिए, चली देखी का हाल यह है। दरवाजा बंद कइ दी। आज बहुत देर भे सोई गे। चली देखी, कहाँ से मार कुल पानी भरि गया है हियाँ। ते बहुत कुल पानी न पानी देखत ह भर गया है, कौनी के चली हम, डाँक पाउब कि न डाँक पाउब। देखत ह चारों कइती पानी न पानी देखात बाटे, सब नास होइ गया लागत बा। का जनी कहाँ से पानी आई गई, पता ही नहीं। अंकिता, कनई लावा, एकर लीप दी हियाँ शीतला माई के लगा। अब भियान से जौन ठंडी बीत गया है, अब नहा के भियान से पूजा करबे। जल्दी ले आवा। नहीं केहू, हमहिन करी पूजा करे बिना, सब केहू मांगे बिना शीतला माई के लगे पहुँच जात है सबेरे सबेरे। चली, सुबेरे सुबेरे नहाए ली, साड़ी उड़ी लइ लेई। ई सड़िया हमार, ई बड़की हियाँ का करत है? लागत है सब इही किए धरा आटे, इहे करे बा। ए बड़का, ए मुर सुना। तमीज से बात करू, जानत है कि नहीं? 12 बजे सोए के उठी बाटू, अबे जौन अटे बोले के सहूर नहीं। तमीज के तेल ले पहिले, ए मुर सुना। सुनत ही, का बाटे? बतावा। अई हमार सड़िया कैसे भिगोई दिहू सबेरे सबेरे उठ के? अच्छा, सबेरे सबेरे उठे हम तो साड़ी भेवे बिना। तब का, ई कैसे भीज गया? तुहिन तो उठी बाटू, हम तो अबहीं उठ के आवत हई। पता नहीं कैसे भीज गया, हम का जानी। और के भिगोएस के, वो अबे उठे नहीं है घरे का। हम नहीं जानी, जा पूछा जे भे हुई। हमका तुहिन ही साड़ी के बगली देखानू हो, तुहिन एका भिगोऊ हो। अच्छा, तोका अकलंक लगावे बहुत आवत है। अकलंक ना लगावत है, तो उ हियाँ ना देखानो तू तो ओए बाटू। खात ना ना, पूरा दुआर पानी से भरा बाटे। हमका त ना देखात है, रोज मोटर चलाए चलाए भर देत हो। रतिया में उठी ना रहू का एको दाईं? नहीं, हम रात में सोवा जात कि उठा जात है। पूरी रात आज भगवान पानी बरसन ही। का जनी भगवान बरसन, 3-4 दिन से देखी लगातार ऐसे भरा रहत, भगवान त नहीं बरसा रहते। आज भगवान बरसन, जा पूछ लेके उसे, न विश्वास हो घरे में। अबे काल्हो भर देहे रहू। 12 बजे सोए के उठत हो तो तोका कुछ पता नहीं रहत, उल्टा सीधा लेड़वा लगावत गया हमका। हम लेड़वा ना लगावत है, माई साड़ी भीज कैसे? का जनी कैसे भीज, हम तोरे साड़ी के ठेका ना ले। अच्छा, ए तरह कहबू ना तो आज रतिया में ना सही सही मोटर चला के लेथार दी। इतनी महंगी साड़ी खरीद के ला रहे, नगे से एकदम जड़ी रही, मारू भेद हूँ मैं जान टांस मारा, सारा नग तो गिर गया। हम टांस ओस ना करी, तू खुदे टांस करत हूँ। मारू नास कइ दू, अबे एक्कै बियाह करे हम। तो हम का करी, काम बियाह के ठेका ले, हम कुछ ना करे, हमका जिन लगावा। अपने तो रोज खरीदत हू, हमरे एक ही कैसो खरीदत, मारू ओकर नास कइ दिहू तू। तो का करे, तू रोज खरीदा कर, का करे, कैसो खरीदू? हाँ, तो रोज ना खरीदे तो तू का करबू? हमें खिले रहब अच्छे से, तू ओका मरबू, माँ भिगोए के सब खराब करवा दे। ए, हम कुछ करे ना, हमका जान दा, फालतू जिन कहू, जानती है कि नहीं, नहीं ठीक होए ना। तू ही तो हियाँ बैठी रहू। हाँ, बैठे रहे सोई जाए। और का? और का कह के? ऐसे अपने होइए? का नहीं बताओ, कहा यहाँ भगवान बरसेन है। का नहीं कहा निर्बुद्धा, तू आई गए घरे में, हरदम जो ना लड़ाई करत रहा तू, हरदम झगड़े पे चलत रहा तू। जब से ई साड़ी खरीदे है, तब से तू देख के सुलुक जाती है। हाँ, बड़ी नीक तू साड़ी खरीद के ले आए बाटू, हमका ई खुदे नहीं नीक लागत। नीक नहीं लागत, तबे भिगोइन दिहू, हाँ, बतावत जरूर भिगो दिही। जब पहिनी थी, तबे ऐसे देखते रहबू करे, वहाँ पहिन लीस। हाँ, दू अरे कचर कचर के या तो उन्होंने मारी, हल्ला मारे, यहाँ पूरा जिला सार थर्राता है। जौन कल खरीद के ले आया, एक बियाह बे करे। अरे, किला नहीं उचर गया, 365 साड़ी ला देब। एको लौता नहीं, अब बहाना बतावा था, तू नहीं के बार आए बोला था। मुरली जेब में रहत है ना हमरे एनी टाइम। हाँ, जेब में रहत है, एको साड़ी नहीं हुआ आवत, पूरा गड़वारा छान मारे, तो ये एक साड़ी पसंद आई से। के करी से? बड़का। बड़का काहे करी नी? हम कुछ नहीं करे, हम काहे झूठे लगावत बाटी? पूरा गड़वारा छान मारे, तो ये एक ही साड़ी पसंद कर पाए। का मन करी? पूरा रात में भिगोए दिन मारिन, सारा नग गिर गया। हाँ, रात में भिगोए दिन। नहीं, रात में बारिश भा रही, हम खुदे बारात गए रहे, 2 बजे लौट के आए भीजत। भीजत का आज नहीं आया कि वैसे एका भिगोए यहाँ, जब पहिनत रहे तब मारत रही, देख के जरी जात रही। ए, तोहरे बुआ के चूरन खियावे, बतावत है बारिश भय है। अबही ज्यादा उल्टा सीधा ना बोलबे, बारिश ना भया है। ये तो सुनवइये रहो हो। हम तो बारात विदा कह के सोई गए, जब 2 बजे लौट के आया तो एका टार नहीं पाया है। कहाँ रखे के रहन? अरे चाहे जहाँ टार के रख देता, नहीं हमका जगाइन देहे होत्या। अब हमका का पता कि साड़ी लुगा तोहरे अटई चमकत यह है। आ खरीदे रहे, जानत ना रहा है। 1800 के रही। 1800 के रही, तबे नासे करवाई देहा, बताए नहीं पाया। एक दिन पहनू, बिल लिवाए दू। का बिल लिवाए देहे, बड़का का नासे हम कहत रहे हैं। उहे 100 रुपया का लत्ता लपेटा लाए है, ये यहाँ बे तू। अपने ओथा सहूरे के न दोष देंगे, बतावत है लत्ता लपेटे लाए है, तुहिन सब करया है। जब उहे 100, 150, 200 वाली साड़ी पावा, ओही में खुश रहबू। आ कहो, तू सवेरे से आई के हमका करकरात यहाँ कहत रहो कि हम भे, ये बतावा के भे ऐसे? अरे अब जाए दा, जौन होई गयो, होई गयो। काहे अब उहे खोई दिन ओटा। काहे खोई गवा? काहे खोई गया का? हाँ। घोड़ो पहन के ओलर गया? ओलर ने जाबे, अब तुहिन सब करे ना, अब हम जात ही। अब दूसर साड़ी खरीद के ले आया। चली जाबे करबू। इतनी देर से कर, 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 कर सवेरे से उठ के करे बाटी। बोले ना शेर भर रहा थी। हाँ, चली अइहैं लड़े सबेर होत तो।